हे दादी, आप खातिर मटर छोल दिया रहन, ले खाई लिया। अपने अम्मा के दे दो बिटिया। नाहीं सासू अम्मा, हम नाहीं खाब, आप खाई लिया। हमसे पूछी है गुटला बिटिया, हम मना कइ दिया ना है। हाँ दादी, हम अम्मा के पूछे ना, अम्मा नाहीं खइहैं, आप खाई लिया। कहाँ है पिंकी बिटिया, नजर नाहीं आवत ही, गई का कॉलेज? अरे है पापा, अबहीं नाहीं गई कॉलेज। अरे बिटिया, लेकिन तहार तो टाइम होइ गया कॉलेज जाए का। हाँ पापा, टाइम तो होइ गया है, लेकिन हमें ना कुछ पैसा चाही पापा, बुक वुक खरीदे के बाटे, यह नाते रुकी है। अरे पिंकी बिटिया, अबहीं तो 3-4 दिन पहिले बुक के पैसा लिया है, फिर कैसन तोका बुक खरीदे के बाटे? अरे मम्मी, अपना तो पढ़े लिखे है नहीं, तो का जानो कितना पढ़ाई में बुक सुक लागत है। 2 दिन पहिले लिए ना तो दूसरे सब्जेक्ट के लिए, अब की मांगत है तो दूसरे सब्जेक्ट के लिए। कौनो हम खात है का मम्मी पैसवा? अरे ए पिंकिया, महतारी से कौन मेर ते बोलत है? ये तमीज सिखत बाटियो, ये पढ़ाई करत ही तू, हैं? ई कौन बोली होत है? अरे दादी, गलती होइ गए, सॉरी। तौरिया भौरी ना अपने लगे रखा, बताइ दीत है। महतारी बाप तुहें छूट दिहे बाटी नाहीं पढ़े लिखे के, तो तू इहे संस्कार सिखत बाटियो, हैं? ऐसे बाप महतारी से बातचीत कई जात है, सिर पे चढ़बू का? एक बहिन बा, ओकर के बोली नहीं सुन पावत है, और ये जबान लड़ावत ही। अब महतारी का इज्जत करे के सीख लियो, नहीं तो ना कहूँ तहार पैठारी लागी नाहीं, बताइ दीत है, ये बोली भाषा रही तहार ताऊ। दादी पादी त और जू कचुआ रहती, हमेशा भाषण दिए लागत ही, हमेशा। अम्मा पापा कुछ बोलती नहीं, ये न जानी का बोले रहती हैं एकदम पटर पटर। हे अम्मा, शांत होइ जा, जाए दे, गलती मानत बा ना आपन, आइंदा ऐसन गलती ना करिहैं। हे पिंकी बिटिया, ऐसन नाहीं जवाब केहू देवे के चाही, छोटे बड़े के लिहाज करो। सॉरी पापा। हाँ ठीक है, आइंदा गलती ऐसन ना किहू। अभी बताओ कितना चाही तुहैं? 2000 रुपया पापा। तो पिंकी बिटिया, 2000 रुपया बाटे, मन लगाए के खूब अच्छे से पढ़ाई लिखाई करियो, ठीक है? ठीक है पापा। अच्छा तो मम्मी, हम जाइत है अब कॉलेज। ठीक है बिटिया, जाओ ध्यान से। टिफिन उफिन लिहू ना आपन, धरियो ना कुल? हाँ मम्मी, टिफिन रखेन। अरे चाची, सुबेरे सुबेरे हमरे घरे? हाँ पिंकी बिटिया, चली आएन ऐसे। कहाँ जात हो, कॉलेज? हाँ कॉलेज जाइत है चाची, हमें लेट होत बाटे। ठीक है? ठीक है, ठीक है, जाओ। बड़ा पैसा ऐसे लिहे बाटी हाथे में। हाँ, हाँ, महारानी, बड़ा सुबेरे सुबेरे टपक पड़ी। आज का बात है? सासू अम्मा सरसों और बेथुआ का साग बनाए रहन, तो दिमाग में आए कि तुम्हें बड़ा नीक लागत है, तो सोचन लाओ चली दे आई सासू अम्मा के। ए दादा रे दादा, बड़ा हमरे बारे में सोचत हियो। इतना सोचती ना, तो अलग होइके छटक के दूरे ना जाती हो। यह कारण बाटे सासू अम्मा कि हम औतन नहीं यहाँ पे। जब आओ तब बिखिए बोलत हियो, जब आओ तब बिखिए बोलत हियो। जब होत है तब सुनावत रहत हियो, छटक के अलगे होइगन, छटक के अलगे होइगन। अरे आज नहीं बिहान तो होई के रहा, तो खुशी मना गए, अपन अलगे होइगन तो कौन बात होइगा, बुराई होइगा? छोटका शांत होइ जा, तुहू ना सासू अम्मा के बात ही कितना बुरा मान जात हियो। अरे तब का करी, बोलबे करत ही वैसे। इतना ओथू से लइका आयन कि चली सासू अम्मा के साग दे आई, तब बिख बोलत ही। अरे चाची, बहुत अच्छा कियो जौन ले आयो। कल ही अभी दादी बोलत रही कि सरसों का और बेथुआ का साग बना डारो। हम आज जाही वाले रहन साग खोटाए। ए जेठानी जी, तोहरे बिटियन का उमर के बिटियन का यह गाँव मोहल्ला में सबके शादी बियाह होत बाटे। अपना कब करबू अपने दोनों बिटियन के बियाह शादी? छोटका, जब शादी के समय आई ना तो होई जाई, अपने तौतियाने थोड़ी ना होई। अभी छोटकी बिटिया हमार पढ़त बाटी, पढ़ लिख के अपने पैर पे खड़ी होई जाई, तब शादी बियाह के बारे में सोचब। अबहिन बड़की बिटिया भी हमरे कोनो उमर नाई बाटे, उन्हों अबहिन अपन घरे बैठे बैठे पढ़ाई करत ही, एग्जाम देवे जाए के रही, उन्हों कुछ बन जइहैं पढ़ लिख के, तब ओकरे बाद में फिर देखा जाई। ए जेठानी जी, हमरे बाती का बुरा ना मानियो, अपने घर के बिटिया बेटा रहो तो पूछ लियन है। जनते हो जर जमाना कितना खराब बाटे, समय के साथ में बहिन बिटिया शादी बियाह इज्जत के साथे चली जा अपने घरे दुआरे, वही में सबका भलाई रहत है। जलेबी खान जौन बात घुमावत बाटियो, कहे का चाहत बाटियो घुपटारा, हैं? का कहे चाहित है सासू अम्मा, अपना का समझत हियो? कुल बूझत है घुपटारा, तू कहे का चाहत बाटियो? अरे जमाना कितना भी खराब होए, लेकिन ई घर के बिटिया खराब नाहीं होए सकत हिन, ठीक बाटे? तू घुमाए फिराए के बात करत बाटी, कुल समझ में आवत बा हमरे। ए अम्मा, शांत होइ जा, जाए तो उहो एक अपने हिसाब से सहिए कहत बाटी। जमाना बहुत खराब चलत बाटे। बिटिया बेटारो के शादी बियाह अगर समय के साथ में होइ जाए तो ठीक है, लेकिन अपने घर के बिटिया बेटारो सही हैं, पढ़त लिखत हिन, मन लगाए के तो पढ़ लिख लिए, अपने पैर पे खड़ी होइ जइहें तो अच्छी बात बाटे। हाँ बड़े जने, हमार कहे का मतलब उहे बाटे। अब पढ़त लिखत ही मन लगाए के उम्र अपने घर के बहिन बिटिया नाही तो ठीक है ठाक बा, लेकिन जहाँ तक होत है समय के साथ में बहिन बिटिया के शादी बियाह होइ जात है, वही सबका भलाई रहत है। हमार कहना ई बा। पढ़ाई के साथ साथ भी कुल देखे के पड़त है ना भैया। हाँ, हाँ, छोटकी सही कहत बाटे। अच्छा तो सासू अम्मा हम जाइत है, सगवा दे दी था, खाई लिहो। हाँ, हाँ, ठीक बाटे, खाई लिया भाई। बिटिया, ले जा रसोई घर में धई दियो, अम्मा का जब खाना परसियो ना तो दे दियो चाची जौन साग लेके आई, ठीक है? ठीक। ब्याह के बारे में। पढ़ाई लिखाई करावे क बा, पढ़ाई लिखाई करावे क बा, एक चक्कर में तू बैठाए बाटू, कौनो दिन ऊंच नीच कौनो कांड होइ जाई त मुड़े पे हाथ धइ के बैठ जाबू। अरे अम्मा, भरोसा कौनो चीज होत है, हमार बिटिया उ कुल मेर का नाई है। हाँ, जब ओहने मन लगाए के पढ़त लिखत बाटी, कहत कि हमें पढ़े के बा, त कैसे जबरदस्ती बियाह कइ देई? भरोसा रखो अम्मा हो। कुछ ऊंच नीच नाई होई सासू अम्मा, भरोसा रखो हमरे बिटियन के ऊपर। हमार बिटिया उ कुल मेर का नाई है, आन के बिटियन खान कि नाक पूछ कटाई दिया, हमरे सबका इज्जत पानी ले लिया। भरोसा रखो। ठीक है बड़का दुलहिन, तोहार मन बाटे अपने बिटियन का पढ़ावे के, त पढ़ाओ, हम नाई रोकत छिया का, पढ़ाओ जितना पढ़ावे का बाटे, डिप्टी कलेक्टर बनाओ। हे मोहित, आज 2000 के इंतजाम कर पाए है, कितना झूठ बोली, झूठ बोल के हम लइके आए न पापा से अपने पैसा मांग के कि हमें बुक लियावे का है। अच्छा ठीक है, टेंशन ना लियो हमार सेनोरिटा, इतने में ही काम चलाई लिया आज हम। हे मोहित, ऐसे कब तक हमसे पैसा लेके अपन काम चलाइबो? बस हमार नौकरी लाग जाए, ओकरे बाद जितना तुझसे पैसा लिए ही कुल चुकता कइ देब, चुकता। बस एक बार लाग जाए हमार नौकरी। लेकिन कब, कब लागी तोहार नौकरी? अरे तो वो हमरे हाथ में थोड़ी ना बाटे, जब लाग जाई तब लाग जाई, काहे तू इतना परेशान हो? चल अपने गैया भैंसिया खाती हरेरा भी काट लिए है, अब संझा के नाई आवे के पड़ी, घाम में मैं काट लिहन। काहे न परेशान होई भला, ऐसे कब तक चोरी चुप्पे चुप्पे तुझसे मिलबे? शादी उदी करे के विचार है कि नहीं हमसे, कि खाली बस टाइम पास करत हो हमरे साथे? देवलिया के पिछवा जैसे केहू बोलत बाटे, आखिर के हुआ, तनी सुनी तो, देखी तो। अरे हमरे बापा रे बापा, ई तो हमरे जेठनिया छोटकी बिटिया हुआ है। अरे कौनो लवंडा से दादा खेत खलिहाने में मिलत बाटी। अरे हमार बाबू सोना, तुम्हें ऐसे काहे लागत है कि हम तोहरे साथे टाइम पास करत है? हाँ, प्यार करीला तुझसे प्यार, और शादी भी तोहरे ही साथे करबे, तू काहे टेंशन लिए हो? सही बताई थे, अगर टाइम पास हमरे साथे करबो ना, तो हमसे बुरा केहू होई नहीं। अरे झूठ बोल के तुझसे मिलेला, हाँ? कॉलेज के बंक मारीला तुझसे मिले खातिर, और तू हमरे साथे खिलवाड़ करबो, हमें धोखा देबो ना, तो फिर ना ठीक है। हम कुल जानी था हमार सोना मोना, तू कितना हमारे लिए करत ही हो। हाँ, लेकिन तू टेंशन ना लियो, बस एक बार हमार नौकरी लग जाए ना, ओकरे बाद हमहू तुम शादी करा जाई। पक्का बस तोहार नौकरी लग जाए तब हमसे शादी करबो ना? हाँ, हमार रानी, बस नौकरी लाग जाए हमार बस। जल्दी से ना अपन नौकरी ढूंढो, अब की हमार लास्ट ईयर बाटे, ई कंप्लीट होइ जाए ना, तो फिर मम्मी दीदी के जैसे घर पे बैठे पढ़ाई है। हाँ, फिर घर से निकलब नहीं तो फिर कैसे तुझसे मुलाकात होई? ई नाते जौन करे बा, यही साल करो जौन करे का है। ठीक है हमार रनिया। अरे हमरी अम्मा रे दादा रे दादा, देख लो कौन गुल खियावत बाटी जेठानी का बिटिया। आपन बिटिया यहाँ पढ़े खातिर भेजा थी, और यहाँ बड़का पढ़ाई करत बाटी जेठानी का बिटिया। इनका बाप महतारी इतना भरोसा करत हिन कि हमार बिटिया उ मेर नाई है, हमार बिटिया पढ़ाकू है, पढ़ाकू, पढ़ लिख के डॉक्टर, इंजीनियर, कुछ ना कुछ बनी है, अपने पैर पे खड़ा हुई है। यहाँ देख लो कौने पैर पे खड़ी होत बाटी जुल्फा। महतारी बाप का आँख में धूर झोंकत ही धूर। यहाँ आई का लवंडा के साथे रंगरलिया मनावत बाटी। आ इनका बाप महतारी घर वाले जानत होइहैं हमार बिटिया पढ़े के बाटी, पढ़ लिख के कलेक्टर बनी, कलेक्टर। यहाँ बड़का कलेक्टरपन चलत बाटे। अच्छा सुनो मोहित, अब हम जाइत है, काहे कि अब घरे जाए के टाइम होई गा बाटे। तनी भर लेट होए लागत है ना, त अम्मा सोरा सवाल पूछत ही, काहे लेट होई गए, कहाँ गए रही, का होई गए, बहुत हुज्जत किहे रहत ही। अच्छा ठीक है, तब बिहान मिलबू ना पक्का? हाँ हाँ पक्का मिलबे, अब हम जाइत है, ठीक है? ठीक है, I love you. I love you too. चली थे जेठानी जी का सारा करतूत बताई थे, यहाँ लबू लबू होत बा, लबू लबू। अपने बिटियन के ऊपर जौन भरोसा तना करत बाटी ना मोटका, आज बताई थे इनके बिटिया का करत बाटी खेते खरियाने में, लबू लबू करत बा, लबू लबू। आज सुबह कहन है कि बिटिया बेटारन के जल्दी से बियाह शादी करके पठाई दियो, वही सबका भलाई बाटे। त कहत ही हमार बिटिया उ कुल मेर का नाई है, जैसे आन बिटिया रहत ही। हमार बिटिया शिक्षित है, पढ़त ही, लिखत ही, अपने पैर पे खड़ी हो गई हैं। चली था ना जेठानी जी का बताई था कि इनका बिटिया कौन पढ़ाई पढ़त बाटी और कितनी शिक्षित बाटी, कितनी संस्कारी बाटी। यहाँ खेते खरियाने में पढ़ाई नहीं, पढ़ाई के जगह पे लबू लबू करत ही, लबू लबू।